चलो बहुत बढ़िया भय, पूरा गाँव ना ध्यान कलुआ कहू नाई देखाई परा, नहीं तो अबे परेशान करत हमें। आधी रात ढिया लागी रही भीतरी अंगनवा, अरे पर बलमुआ लई चला गवनवा। अरे बच्चा, ऐसन गाना ना गाओ। काहे बाबा, तुम्हें कौनो तकलीफ है का? अरे नाहीं बच्चा, हमें कौनो तकलीफ नाहीं है, लेकिन तुम्हें तकलीफ होइ सकत है। अच्छा जाओ बाबा, तू जाओ जहाँ जात रहे हो, यहाँ केहू के नाहीं देखेन तो गावे लागेन। बुढ़ंचो, इनके बहुत बात आवत है। हैं, कौनो चीज देखिहैं तो यस पहिरव ना, यस गावव ना, यस चलव ना, या कहूँ जाव ना, दुनिया के बकवास करिहैं। एह, शैतान का नाम लो, शैतान हाजिर। कहाँ टपक परा दादा ई? अरे फुलगेना, कुछ कहो हमें? भगवती के लूटू, तू हम का करे कुछ कहबे? खाई जहर मरी जाब हो लाला मुनिया के माई, खाई जहर मरी जाब हो लाला मुनिया के माई। जाओ, खाई जहर मरी जाओ हो लाला मुनिया के बप्पा, खाई जहर मरी जाओ हो लाला मुनिया के बप्पा। अरे मर्दवा स्वामी, ई तो हमार पट्टे जवाब दे लाग। लागत है गाई बजाई छोड़े के पड़ी एकरे सामने। हाँ कल्लू, तो मुँह भर जवाब जुरते पावा करबो, हमें देख के गईबो तो। अच्छा हे फुलगेना हे, चलो ई कुल बात छोड़ो, इनमें से हमें चार ठो करेला दे दियो। है रे, बड़ा निक तोहार मुँहा नाई है, काहे दे दी? है रे यार, करेलो खरती मुँहा नीक चाही, करेलो मुँहा देखो कितना नीक है। नाही, नाही, आज हमरे करेला के भरुआ बनी, जाने, तो एक मारा तूर के लेके जाई थे खेते से। अरे दादा रे दादा, कब बनी? घरे धई दी, अब टाइम मिली तब बनइहैं। ये फुलगेना तो जब बनी तो हमें बताई दिहो ना, चार करेला दे दिहो भरुआ, 15 रोटी खाब। नाही, नाही, हम नाही बताई, तू हमें परेशान करत हो। देखो फुलगेना, तोहरे इतना सुन्नर गाँव भरे में कौनो बिटिया है ही नाही, और तू इतना सुन्नर है, तो तुहे देख के गाइत है, बाकी इतनी सुन्नर गाँव में कौनो बिटिया है ही नाही, यही से कौनो बिटिया का भाव नाही दी। अच्छा मक्खन ना लगाओ, बनी करेला तब बताई दिए, दे दे पाँच छह ठो। देखो कल्लू, एक बात लेकिन तुम्हें बताई दे। का? बताओ। मत छेड़ो लड़की को, पाप होगा, कल तू भी किसी लड़की का बाप होगा। हे फुलगेना, तू करैलवा दियो और चाहे न दियो, लेकिन एक बात तू सुन लियो। बताओ। भगवान करे तेरा कहना सच्चा हो, भगवान करे तेरा कहना सच्चा हो, और जो मुझे बाप कहे वो तेरा बच्चा हो। दहिजरू पुतऊ कैठऊ भागी जाओ, ना पे झउआ भरा करेला तोरे मुँह पटक दिया भड़ाक से। अरे बाप रे, भागो। ओहो, कब से बैठा हो भला भे नहीं कहे? ये हुए कि उनके खेते में जाई थी तो सौकेरे जाई था, वह हमरे खेते में आवत थी तो देर में आवत थी। दू रोटी खाई लो जल्दी जल्दी, भाग के जाओ बिया उखारो। यार, हम कब्बो कब्बो सोचित है, जो तू शक्कर होतिउ, तो कम से कम मीठ तो बोलतिउ। हाँ, हाँ, तो हमहू सोचित है कि अगर तू अदरक होतेउ, तो कम से कम जीरा भर के तुम्हें कूट तो लेइत। अरे यार, तू तो सीरियस ले लियो हमरे मजाक का। भौजी पाए लागी। खुश रहा सुखे भैया, खुश रहो। भौजी आइ गएन हमहूँ। बहुत नीक किहो सुखे भैया, आइ गयो। आज कहूँ धान वान नाई गयो बैठावे का? नाही भौजी, ठियका पर बैठावत रहेन, रोजही पर नाई बैठावत रहेन। झूठ काउ बोली, रोजही पहिया 300-350 मिलत है, उसे का हुआ जाए का है। और ठियका महिया एक एक दिना में 600-600, 700-700 रुपया मिलत है। भैया, तू तो ठीक ठाक कमात हो, अपन मेहरारू लड़के खुश राखे हो। जानियो, इनसे पूछो ये कितना कमात है। के रे सारे सुखवा, हमरे जिंदगी में कुछ बाकी बचा है, जौन तबाह ना भय हुए, जौन ते तबाह करे आई गए? यह टाइम तोका मिला रहा सारे, खोदे की कुल बात। देखो निरहू भैया, काम जे करी घर के और चार पैसा कमाई, तेई हीरो है और बाकी सब जीरो है। बहुत सही कहो सुखे भैया, बहुत सही कहो। और तू कौने करम लायक हो? ना घर ही तुसे कौनो काम सपरत है और ना तू बहर में चार पैसा कमाए पावत हो। कौने लायक हो तू? और यहूँ जो तुहे कहूँ काम मिलत है तो वह तू ढंग से नहीं करत हो। भैया, अपन एक ठो कटु अनुभव तोहरे सबका बताई। पत्नी अपने पति के साथ गरीबी में रह सकत ही, परेशानी में रह सकत ही, कतनो मुसीबत हुए, मुसीबत में रह सकत ही, लेकिन पति से बिना लड़े नाहीं रह सकत ही। काव कहो, काव कहो? ई बताओ, आज तक तू केम्हा राखे हो? केम्हा राखे हो? कौन हमें ऐसो आराम का जिंदगी दिहो? कौन हमरे लिए नथिया झुलनी गढ़ाई दिहो? कौन हमरे लिए साड़ी कपड़ा का थान कटाई दिहो? काव कह दिहो है कि कौन हम 1000-500 रोज लायक दे दिहो है? बताओ ई। हाँ, हाँ, तब और का, सही बात है। लाई के तू तितली छाहे बैठाई दिहो ई। आज तक नैहर वाले कपड़ा ना दिए तो एक लुगा ना है पहिरे कहिया, जाने हो? और बतकही तोहरे बहुत आवत है। नाई, नाई भौजी, नाई जानिउ, ऐसन बात नाई है। कमाए के कमात है, लेकिन कमैया पता नाई कान कहाँ जहड़ाए आवत है, नाई पता चलत है। अच्छा ए सुखवा, निकर तो, निकर तो भैया, तै हमरे घर से निकर तो, रहे दे आग लगावे का। एक तो तै है और दूसर ऊ निकरिया है एक मिला कलुआ, उहो सार लगावा करत है। एक से तो हम निपटी नाई पावत रहे, दुइ दुइ गरा हमरे पीछे लाग गयो। अब भैया भौजी जौन कहत ही तौन सहिए कहत ही, काऊ कही। हे, बहुत ज्यादा सुखे के ऊपर टांस ना जमावे के बात तू जान लिहो। अरे यार, ई खाली चमचागिरी करत है, खाबे पीबे होए कुछ का खियाए पियाए दियो जाए। हाँ भौजी, तनी अदरक वाली चाय पियौतू, दूध डाल के बढ़िया, और पकौड़ी उकौड़ी छनतू। भैया बनाए तो नाई, लेकिन बैठो हम बनाइत है। नहीं, नहीं भौजी, बनाओ, आराम से बनाओ, हमें कोनो जल्दी नाई है, कोनो में धान थोड़ी। कहिया, अब दोनों भैया के बड़े भिनौखे हम भेज दिया भाई, जाने हो, तुम्हें कुछ नहीं करे के रही। हाँ मम्मी, मामी जब कहत है तो चलो घरे फिर आवा जाई बिहान। हम आपन रुपया भुलाए आही, खिलौना भुलाए आही, नहीं तो कुल खदेरुआ ले आई। अब्बे तुहे झोंटहा ना पकड़ के टंगिया धर पटक देबा, मर मुराई जाबू वही लागे। भैया कवन जुगाड़ लगाई, कवन जुगाड़ लगाई हम? हो भौजी, ऐसन है ना कि अपने नंदिया के, बुढ़िया के, देवरनिया के, सबके चीजिया बटुअर के और लाई आही यही गठरियम धरे हई। जिज्जी बतिया सही कहत है, ना हो तो घर तक लइके चला जाए, देखा जाए, एक आध बिक्खा यही में से हमरहू सब झटक दिया जाए। देखो भौजी, ऐसन है ना, तोहरे झुमकी नाई है, तो तोहरे खातिर एक ठो झुमकी चोराए है, और हमरे ललका भौजी के ही माथ टीका नाई है, तो एक ठो माथ टीका चोराए ही, और दखिनहा भौजी के हार नाई है, तो एक ठो हार चोराए है। तीनों जनी के एक सामान दियब। अरे हमार ननद, तू बहुत नीक, दुनिया में ऐसा ननद नाई मिले। मुआ। भैया, अब हम चली थे दादी से कहबे। अरे चुप, एक एक बात तहे तह से का धर। चलब हम पापा से सारी बात शिकायत करब। बिट्टू तो लाओ गठरिया ही खोला जाना, देखा जा काव काव है। अरे नाई भौजी, घरा चलाई दियो, अम्मा के सामाने खोला जाई, मारे गहना धरे है। बड़की जिज्जी, लागत है हमरे सबका चोतिया तो नाई पढ़ावत ही है। अरे चुप रहो दखिनहा, तोहरे मनम तो हरदम पापे रहत है। दकाई काहे बड़की जिज्जी, हमरे मना में चुअर घुसा है। हाँ, वह वाली हाल हुआ कि आधी छोड़ एक ठुक दौड़न और एक ठुक के चक्कर में आधी चले जाए। अरे चुप रहो भला बने के धरिया, देखती नहीं गठरी, वही में से दियई। ऐसन है ना बिट्टू रानी, लाओ का गठरिया हम अपने मुड़ो धइले और लड़कवन का तू ले लो मजे मजे चलो। ना भौजी ना, ना, हम गठरी नाई देबै, हम चलो हिस्सा लगा के सबका दियब। अरे दखिनैया खिंचवाओ गठरिया, खिंचवाओ, खिंचवाओ, लेके चला जाए, भाग चला जाए। अरे मोरी माई गोहार लागा हो, अरे हमरे जिंदगी भर कमाई का अमानत यहीं धरा है दादा, ये सब चोरी करत हैं। अरे जीजी थोड़ा बहुत जामन लगाओ, खींचो, खींचो। अरे गोहार लागा हो, गोहार लागा। अरे बच्ची, हम मजाक करत रहन। जब बड़की जिज्जी नाई खींच पाई गठरिया, तब मजाक करे लागी। चलो, चलो, अच्छा नंद रानी घरे चलो। चलो हम गोड़ धोई, दखिनहा तो चलो पानी खौलाओ, ठीक है? आ चलो, ननका सेवा कीन जाए मिल के सब है। हाँ भौजी, सेवा करबू तब्बे मेवा पइबू। अरे भाई, हमहू के उठाई लियो, तोरे सबके खिंचवाई के चक्कर में तेवनवे से गिरा परा हई हम। अरे, ई तो हमार भाई नवा हुआ, आओ, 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 दादा, आओ। चलो बच्ची, घरे चलो, हम तो इतना मजाक करत रहन। भैया लोग नाई जाने रही, अरे तोरे से हमार भौजाई हो ना, तो तू जान लियो कि चार जगह तुमसे आ गई, तहार ननद हुई हम।